का हो? हाँ जानू। ई सब खेतवा केकै आ? ई सब खेतवा अपने आ जानू, जेतना देखात है। अच्छा। हियाँ से हुआँ तक का। और ई बगिया केकै आ? आ ई बगिया अपनवा हुआँ तक का जौन देखात है, हमरा काम में सब अपने आटे। अच्छा। हाँ। अपने ढेर खेत है फिर। तो ढेर खेत है ना, और का कहत हैं हुआँ है, किरैया में का कहत हैं धान ओन लगाए। अच्छा। हाँ। और ओकरे बाद देख ल्या, इन्हीं सब का कहत हैं करे के है। हमहिन के करे के पड़ी? अब तुहिन के करे के पड़े, ना कर पाऊ तो का कहत हैं मजूर लगवा लू। हम जाब सूरत से का कहत हैं नौरी से कमा पैसा भेजब ना, तो मनई लगा करवा लू। ठीक है। हाँ, परेशान जिन हो, जितना कर पाऊ उतना करू। चलो ठीक है। हाँ। जानू। हाँ। जात ही परदेस। ठीक है। आ तनी के ध्यान धरू। ई गौना जौन लौंडो है, बहुत हरामी है। अच्छा। हे रमेश्वरा। हाँ। ई के आ? ये हमार मेहरारू आ। तोर मेहरारू आ? अउ का? अरे बड़ी नीक मेहरारू है रे। का पर्सनालिटी है? और हाइट देखा। अरे तोर मेहरारू ना यूपी टॉप या यूपी टॉप। अरे टॉप देख के मेहरारू बियाहे करे ही। के आता हो, बहुत बड़ाई करता है। ये खेतिया वाले हैं ना यहाँ घूमे। अच्छा। ज्यादा लुबुर लुबुर ना करा। अच्छा, भौजी थोड़ा मुँह देखाई कर ली। भौजी, ये ले 500 रुपया और हमका तनिका अपन चेहरवा दिखा द्या। 500 रुपया रखा हमू, समझा? नहीं तो हथवा पकड़ के उखाड़ के बहा देबो हमू। अब चुप। का चुप रही? सारे लग गए शर्त। लग गए शर्त आज। आज हम भौजी के चेहरा ना जम के देख के जाब, समझा? देखी कैसे देखा था। हाँ, जब हम दोनों राजी तो का करिहे काजी? कहा सुने है ना? हाँ, सुने ही। का हो, इतना प्यार से चरौरी करता है, मुँहना दिखाई दी? हाँ, उनका मुँहना दिखाई देबू। का भा? हमार मेहरारू हो कि उनका मेहरारू हो? तो हाँ। तो उनके तय करब का करे लखत यहाँ? गलती होइ गई। बहुत लुबुर लुबुर करत बाटू ना। ए रमेश्वरा, सारे अगर भौजी के हाथ लगाए ना, तो आज हम कबर खोद देबे हम। हमार कबर खोद देबा? अबे हाँ। रुका सारे, आवत ही। आवा सारे। कहाँ भाग जात बाटे बे? भाग नहीं, आवत ही। आवा, आवा, आवा। भौजी, अरे बहुत सुंदर बाटू, हाँ। तू बहुत सुंदर है। भगवान ना करे तोहका केहू की नजर न लग जाए। हे भौजी, बात बतावा, का कीन जाए, भाग चला जाए? जैसे तोहार इच्छा। अच्छा। सारे हमरे मेहरारू के दिने दिनहाड़े इज्जत लूटत हा। रमेश्वरा, सारे तोका हम छोड़म ना, हमका तू मारे के ठीक नहीं करा, समझा था? देख ले, बहुत दिन जा तोहरो जौन करत हो कहिया। आवत है सारे। आवा। आवत है यूं। का बात यह हो, आज एकदम नया नया बुशर्ट पहिने, एकदम टकाटक लागत हा। उ सब तो ठीक है, लेकिन टुनटुनवा कहाँ बा? ढेर देर से पेटे में चूहा कूदत है, भूख लागत है खूब तेज। अरे वाह, देखा टुनटुनवा आई गया। अरे, नाश्ता के जुगाड़ हो गया है। कहाँ से? देखा, वो सारा मिश्रा है ना? हाँ। उ सारा हमका दुई डंडा मारे सो। ई काहे? ओके मेहररुआ रही ना? हाँ। वही से थोड़ा बात कर रही। और सारा ओका गुस्सा आइगा, हमका दुई डंडा मारे से। तो का किया जाए ओका? एक काम करा। बतावा। तू अपन टोली लेके ओका जाके सारे पीटा। ठीक है। जम कर पीटा। ठीक है। ठीक है? ठीक है। और ओके मेहररुआ के ना हम लेके भाग जाबे। उ सब ठीक है, जौन तोका करे को करे, लेकिन मारे के बाद हमका पार्टियो चाही। डन। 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 चला। आज सारा मिसरवा गवा काम से, मजा आई जाए। कहत ही। हाँ। अबकी दूसरी फेरा समझावत ही। का? गाँव के लौंडन हमरे बहुत हरामी यहाँ। का रे मिसरा, तो हमरे टुनटुना के मार रहे हैं। ले चलो तुम। कहाँ बचाओ जाती यहाँ? तोहरे काबे का मिसरवा नहीं ना। चला, हम तोहका लिया चलते हैं मुंबई। मुंबई? हाँ। सच में? तोहार कसम। अच्छा, हमका मुंबई ले चले तो अमिताभ बच्चन और सलमान खान से मिलउबे ना? अमिताभ बच्चन, सलमान खान? माने के पड़े अमिताभ बच्चन का, सारी दुनिया पर राज करता है अमिताभ बच्चन। चला, तो मुंबई ले चल। ठीक है?